हम कहित हन घोड़वा बैठो, नहीं नौता नौते रहि जाई। जो रसगुल्ला रसगुल्ला करत रही, नौतो ना खाए पाऊ। बैठो घोड़ा पे, हम बैठित हन, चलो जल्दी, नहीं देर होइ घोड़ा है, खिलौना है? ई घोड़ा ना आटे? ई खिलौना आटे, खिलौना लेके आवा मैं का। तू जा नौता, हम नौता हकारे ना जाब, जाओ। होइ गा नौता तोहार अब। ये शायद नेवता पर नेवता, नेवता पर नेवता, नेवता भदरान है। ग्राम व पोस्ट झंझटीपुर कबाड़न के पुरवा। राधे राम भैया के नौता आवा है। चली अब तैयारी बनाई और नहाई ली, तुरंत नौता चली। अरे रसगुल्ला वसगुल्ला खूब मिले, पनीर तो एकदम दबाए के खाए के मिले, पूरी पनीर। चली कहि दी फट से तैयार होइ जाए, दोनों परानी जाई नौता आज। ऐसा ही नौता पर नौता चटका है, नौता एकदम मार नौता भदरान। ए, सुनत है रे? कहाँ से नौता आवा? अरे नौता आवा है ग्राम पोस्ट झंझटीपुर कबाड़नपुरवा से, राजू राम भैया के यहाँ से नौता आवा है। हम कहेन ना। केतना बियाह परत राजित राम भैया के यहाँ, ना बेचा राजित राम के रहा नौता। अरे अब तुम्हें खाए से मतलब है। हाँ, ये तो सही कहा। हम कहेन ना, फट से तो तैयार होइ जा। हम तो भाई नहाए धोए तैयार भए, अब भाई लाली लिपस्टिक लगाए हैं। आई? अब किंचा किंचा वैसा चाहे जो कैले और तब हम तैयार ही नहीं। एक काम करो, हमें कंघी दियो और बढ़िया सेंट। ए, बरवा कटाए लेते हैं ना। देखो, बार कटाओ, अब लाग जाए ज्यादा टाइम। और सुनो, सौकियरे जब चला जाए ना, तो अबहिने सुनो, हमार रखा बाल पट्टा लगाए ले हथिन। हाँ, यहू सही है। सुनो, सौकियरे जब निकरा जाए, तो बस रात में जाबो तो एक टाइम खाबो। हाँ। और सौकियरे निकरबो तो दो तीन टाइम होइ जाए। हियाँ से पहले चला जाए, एक लियो खाई लींगे, ओकरे बाद बारात आवे से पहले 7 बजे फिर खाई लींगे, 7 बजे चालू कर देत खवावे का। अब ओकरे बाद देखो, घरे दिन भर में तीन दाई खाई थी, हुआँ दिन भर में पाँच दाई। पाँच दाई खावा जाए, सुनू, वही तो हो गए था। जैसे बारात 8-9 बजे आवत है, हाँ। 7 बजे खाई लींगे, ओके बाद जैसे बारात है, बरतियन साथे खावा जाए। फिर बाराती वाले जब डाल पूजा उजा हुआ था, फिर खा लेंगे। फिर खा लींगे। ये काम करो, सुनो। अरे, उधर तो वही डाल पूजा जुटा रहे, उधर कुछ मने दुल्हन की सजावट जुटा रही है, उधर काला जाम और देखने भल ये थोड़ था। सुनो, ई बतिया हम तुमसे कहबे रहने, लेकिन भाई, वहाँ देखा जाए। या काम करो, फट से लाओ हमका वो दियो, कंघी उंघी दियो, सेंट वेंट मार दे तनी तो। मार, मार, सेंट वेंट मार और चली फट से। हाँ, लाओ जल्दी जल्दी। तैयार होइली, तू तैयार हो? ठीक, ठीक, ठीक। चलो, हुआँ तैयार फिर हुए परबे करे। हमहू वही सोचे, यही पहन के लाओ निकल ली जाए। जल्दी करो, जल्दी करो, आज पूरी है। आज महीना में 5 दिन चूल्हा बरा होए पने ना, 25 दिन तो नौतक भरोसे। अब ई तो बहुत सुख सैती आई गवा है। ल्यो। तुहूँ लगाइ ले, तुहूँ लगाइ ले। सेंटवा तो मरबे का। जौनी गली जाई महके। एकदम, एकदम। अच्छा, हे सुनो, अब जल्दी करो। अब रह दियो, गेहूं छीटी ना। हमें तो मुँहे तो लाग गा। चलो, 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 जल्दी कराओ, नहीं बहुत देर होइ जाए। सुनो, क्रीम लाग? क्रीम व्रीम लगा लिहन, बैगिया लियो, जल्दी चला दे ना, तो अरे तो रुका, धरी तब चली। हमें कहिन भैया कि दुनू जने बहुत जल्दी आयो, सौकियरे आयो। कहिन तुहन के सब देखायो से ओकरे का है ना। अब भाई देख, अब तू ना मेरे हाथ लागे तो खा हाँ, तो काहे तुम चलो, तू ताक झांक करो। यही मेहरारुन के आदत बहुत खराब है भाई। जल्दी उठाओ भैया, नहीं बहुत देर होइ गई। अरे ओढ़ ओढ़ ली तो चले भाई। वैसे राजी राम भैया बहुत मारते भाई ना, कहीं स्पेशली लेके आओ वहाँ पे ना। हाँ, बाल पट्टा लगाबो? हाँ, हाँ, निकाल, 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 बरवा बाढ़ा है ना, ताकि केहू जान ना पाओ। तहन कटाए लिया, कटौबा नहीं भा तो। पैसा नहीं रहा, जनती नहीं हो, गेहूं बेचन 10 किलो। लाओ, हाँ, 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 बढ़िया। कौनी में लगाई दे? यस। नहीं। हाँ। यस। यस। हाँ। जल्दी करो, बैगिया उगिया ले ली। लाओ, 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 बैगिया, लाओ, बैगिया। हाँ, अब नीक लाग गया। नीक लाग गया ना? ठीक, ठीक। आओ, आओ, जल्दी आओ। आओ, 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 जूता बहिरे है, पहन ली जाए। आओ, आओ, हम जूता पहन ली और तू सैंडल पहन लो जल्दी से। आओ। हम नौता ना जाब। अब का होइगा, नौता ना जाबू? नाही, हम नौता नहीं जा सकी। अरे तो ये तनी जा, चला जा, हम ना जाबे। अब कवन माछी पाद मारी, तुहे नौता ना जाबू? नहीं, तू जा, चला जा, हम जाबे ना। अरे, अबहीं तो मार हड़बड़ हड़बड़ कियो, अब कहीं नौता ना जाबू तू? हम नौता चलब तो घोड़ा पे बैठ के चलब, नहीं तो ना जाबे नौता। ई तोहरे घोड़ा के कहाँ सनक चढ़ी आई? आ ई गड़िया से चले में तोहके का दिक्कत है? गाड़ी पे बैठे बैठे हम अकुलाए गए हैं। अब हम घोड़ा कहाँ ते जल्दी पैदा कर दी, तू हमार घोड़ा चल। दीदी पिछली बार नौता आई रही रात राम किया ना, घोड़े पे बैठ के आई रही है। अब की हमहू घोड़े पे बैठ के जाब। दीदी कुकुरे पे तोहार बैठ के आवे तो तू कुकुरे पे बैठ के चलबू? कुकुर घोड़ा बराबर है। तो वही तो बतिया हम कहता ना, बतिया जल्दी कहाँ हम घोड़ा पैदा कर दी। चाहे जहाँ से लेके आओ। अब कहता हम घोड़ा हेरे जाई। हाँ, घोड़े पे जाब हम। माँ, दुल्हा घोड़ा बाय त हियाँ ये घोड़ा जाबे यहाँ सब भाई, पता नहीं कैसे। तो का बा, मनई कहे मेरे रिश्तेदार आ, दुल्हवा कहे मेरे रिश्तेदारी नहीं आई है, घोड़ा पे बैठ के आई हैं, पता ना नाव हुए हुआ। आ, तेरी की, अब इतनी जल्दी हम कहाँ घोड़ा जाई ले आई हम? चाहे जहाँ से लाओ, हम घोड़े पे बैठ के जाब। नाटक कैलिहिन, लियो पकड़ो, जाई देखी संतराम भैया रखे हैं घोड़वा, देखी मिल जाए तो ले आई। हाँ जा, मिले कैसे ना, उनके घोड़ा बिकट है। या घोड़ा में काम चल जाए? या घोड़ा में कैसे काम चल जाए? हम तोरे घोड़ा पे थोड़ा बैठबे। तू अपने ताए अलग ला, हमरे ताए अलग। हाँ? हमरे ताए पीला कलर का लेके आयो। अब जौन गटइया में पेड़ पेड़ पहिने रहत है। अब पीला घोड़ा कहाँ समझिए? जौन रस्सिया लाग रहत है ना पीली पीली, हमें पियर की रस्सी। बड़ी खैया की सब घोड़ा हम। अच्छा तू बैठा हो जाई, हम देखी केहू घोड़ा मिल जाए तो ले आई हम। अरे ई ना समझो पियर पियर कहती है तो वो जौन गहुआ कलर ऐसा रहा तो पेरछू पेरछू वही वाला घोड़ा चाहिए। तो हम ही दौड़ौबे, तू पीछे बैठू, ठीक? नहीं, हमरे ता सिंगल लेके आओ, तू अपने ता जो मका तौन करो। तो ये घोड़ा तू अकेले जाबू? हाँ। तो हमहू के अपन ताई घोड़ा लेके पड़े फिर। हाँ, तो लियो। बैठो, नरक की ये घोड़ा बैठ के जाई है। दुनिया हुआ गाड़ी से वैसे हाँ, सफारी घोड़ा जात है। बैठ के। अब जैसे अनुइन बैठा, घोड़ा लेके वो तब चला। अब लियो ले नई नौटंकी शुरू कर दी। यहाँ मनई सफारी, स्कॉर्पियो, बोलेरो से जाता है, ये घोड़ा बैठ के जाइए। कहूँ भाड़ा कचर कचर ना करो, जाओ हेर के लाओ घोड़ा। अच्छा बैठा हो जाई तहन लावे घोड़ा हम। बड़े मुश्किले दुई घोड़ा मिला। ये मेहररुअन के नाटक, जवन चीज ठान ली है तवन ठान ली है। हमें ई चाही, ऊ चाही। तना गरुआ तो गहन हम, तना गरु बाटे बताओ, हालत खराब ही गए हमार। अब चली नहीं जात बाटे, रही है नहीं कटती है, इतना वजन घोड़ा है, चली नहीं जात भाई। पहुँच गएन घरे, घोड़ा लेहे टहरा टहरा ततनी देर से आवत आवत थाकि गएन, एकदम चली नहीं जात बाय। मेहररुआ जवन ठान ली है तवन ठान ली है, हमें ई चाही ऊ चाही। अरे कहाँ गईस रे? अरे निकरबी, आओ जल्दी आओ। आइ गयो? तू भले के हाँ, इतना घोड़ा उतना चराओ ले आए लागे भले पर। अरे चरावा छोड़ो, पहले उतरवाओ, गरुआन है हम। उतरवा दिलाओ। अरे आराम से। लाओ का हुआ, अबे, सला सला फनिया के दे दिया, खाए नहीं है तो लगा के चले खोए। हालत खराब गए, हालत खराब। अरे हम कहे पानी वानी रखे हैं? पानी कहाँ रखे हैं? पियास लाग गए, लादे लादे। अब चले वहीं पियो। अरे तोरे चक्कर में घोड़ा के अब तक एक हाथ लियो नौता खाए ले है वही हम चले के। घोड़वा कहाँ बांधे पिछोरवा? अरे पगलो, ई चारा ना आटई, चारा ना आई। अच्छा, अपने सबके ताईं खाए का कुछ ना होगा ना? चलो भुखाना रहे, प्यासा रहे, चलो खा ली क्या पहले? खाए वाला ना आई। सब काज निकाला, गोरू क चारा ना आए, घोड़ा क चारा ना आए, मनई क चारा ना आए, तो का लावा हो तू? हालत खराब है। हम कहा, "ई चारा ना है।" अरे पगलो, ई चारा ना आटे, यही घोड़वा लेके आवा हन। घोड़ा? अब घोड़ा घोड़ा कह रहे हैं, अब घोड़ा के नाम सुनते भारा परती हैं। ई में कौन घोड़ा? काहे, हम घोड़ा नहीं आ सकता है? उतना बड़ा घोड़ा हम कैसे हम आ जाए? अरे देखो, देखो, तोरे विश्वास नहीं पड़ता है। पीला मांगे रही ना, देखो, ई तोहार वाला आता है। और कौन घोड़ा ले आयो? अब का होइगा, ई हमार वाला आटे। देखो, ई तोहार पीला मंगाए रहो, ई तोहार घोड़ा है और लाल काला हमार घोड़ा आटे। अब चलो, लेकिन नौतक नहीं देर होइ जाए अब। यही मंगा रहे घोड़वा? हमार सब सपना ही माटी होइगा। काहे ना घोड़ा कुदक्का लगावत जाबे। अब का होइगा, ई घोड़ा ना आटे। यही घोड़ा चले, चला क्या पे? तब कवन घोड़वा चले? ई तो खिलौना आटे। ई घोड़ा ना आटे। ई खिलौना आटे। ई घोड़ा ना आई। चलाओ एका। चलाओ, देखी कैसे चला। जब बैठबू तब ही चले, ऐसे ना चले। ई घोड़वा ना। और का बाटे? ई घोड़ा ना आटे? नहीं, ये वाला घोड़ा नहीं मांगे रहे हम। नौतवा चलो, नहीं देर होइ जाए, बैठो। हम वही घोड़ा पे जाब। कौने घोड़ा पे? जौन कुदक्कवा लगा सवा किया पे। तब तो कहबू हम कोयर ना लाए पौबे। ई भाऊ भा, ई मारे ई वाला लेके आए हम। चला थो, चलो। ई कोयर ना खात। ई कोयर एक्को नहीं खात है, यही मारे लेके आए हम। हम नाटक के हैं, घोड़े ना आटे, घोड़े तो आटे। बच्ची हियाँ तो, हियाँ, हियाँ, हियाँ। बैठो, बैठो। ई बताओ, ई का आटे? इन्हें बताई दियो, इन्हें बताओ अपने दीदी का। घोड़ा है? नहीं, नान नान के धान का पता है घोड़ा आटे। ये कहती हैं हुआ घोड़ा ही ना आटे। ना, कौन घोड़ा हुआ तो बच्ची, उनका कहती हैं। यही घोड़ा आता है। आ बच्ची? चलो बैठो। हम इतनी बड़ी, इतना छोट, हम बैठे तो दबा नहीं जाए? दबाए ना, हम गए तान बैठो घोड़वा पे और चलो, नहीं नौता नौता रह जाए, खाए की एक्को ना मिले। अब तक सोचे रहे निकाल लियो, हम चलते न खाते न हुआ, रसगुल्ला रसगुल्ला रह जाए, जौन यहाँ लाला लाला के रहा तो रसगुल्ला खा, रसगुल्ला खा। हम बैठी तहन और तू बैठो, चलो निकलो जल्दी। तू बैठियो जाओ और हम जाए ना पाऊ। अब का होइगा, बैठू नहीं अपने घोड़वा पे? हम ना बैठब। अबहीं ले घोड़ा घोड़ा के रही, और कौन घोड़ा लाग दी हम? मारी तो मोट टूट जाए। अब घोड़ा घोड़ा बताओ तो, ये हमें संभाल पाएंगे? चलो कही तहन, अबे बैठबू अपने चले ई। अपने चले? तो? वो देखी तो। बैठो। ऐसे बैठी ना? अबे मारो हम, मर जाए गुर है। इधर के मुँह करके बैठा जाता है कि इधर के मुँह करके बैठा जाता है? वहाँ एक एरिया है, कोई एरिया है। कैसे? अरे कनमा नाम करो नहीं, कनमा उखाड़ ये बकाए। जा, जा, जा ना। रहाई दियो। नौता चक्कर में दू दू ठो घोड़ा लेके आए, अतने मुश्किल मिला है, अब नौता न जाई है, रहाई दियो, हम हर जाना होते हैं। तू ही क्यों नाटक कि हम घोड़ा लेके चलो, घोड़ा लेके चलो। जाओ, जाओ ना। रहाई दियो, हमहू न जाब। रहाई दियो। कहीं धई दी तहन जाओ चाहे ना जाओ। अब लइके आएन घोड़ा, न जाबू तो काव करी हम? ये होइगा नौता अब। तोरी जाती नौता होइगा। तू ही तो घोड़ा आती रही, हम घोड़ा चलबे। अरे अच्छी बात है। नहीं, घोड़ा लेके आवा, हाँ? और का बाटे, घोड़ा ना है तो गदहा है। गदहा खिलौना है लावा। नहीं, घोड़ा नहीं, गदहा है। गदहा खिलौना आटे वो। वो घोड़ा ना आटे, गदहरा छुआ के खुदे कहती है कि घोड़ा आटे। ओए गदहरा, वो है तू। इतने मुश्किल से दुई घोड़ा मिला हमका। के हमारा चले नहीं जाता है। होइगा नौता, अब राय दियो, अब होइगा, बैठो। होइगा तो होइगा। का कहन घोड़ा रख, खिलौना लेके आवत हैं। हमार खेले वाली उमर है। राय दियो, हम नौता उता ना जाब, हम हूँ। हाँ, ना जा। अब तक ले हम पहुँच गए होते, तुम्हें घोड़ा बैठ के जाबे रही है। ना जा।